कल भैया हमार करवा चौथ का व्रत पूरा होइ गवा है। बहुत कष्ट भवा भूखा रहइ में भैया। बस कैसो बीत गवा, बस यही समझ ल जा आप सब। एक बात बा, करवा चौथ में बहुत मजा बाटइ है, जान ले जा भैया रे। ई समझ ल भैया, 2 महीना से चिल्लात रहे सामाने बिना है, लेकिन नाई, समझता ही नाई रहे। हम चिल्लाई यहाँ कहती, उठ के चला जाए वहाँ कहती है। जब कही, कहाँ पैसा ही नहीं बाटइ है। वही भैया अपने दीदी के लगे फोन लगाए, हमरे दीदी कहाँ है? चुप रहा बहिनी, का ऐसन पगलान यहू है? करवा चौथ आवत बा, उही में कुल लिख दिहू जितना रहाई, लिस्ट बनाई दई दिहू, देखू कुल समनवा तोहार खुदई आई जाए है। दीदी हमरे कहिन, लेकिन बहिनी जानतउ, उनका 2 दिन कायदे से उनका सेवा पानी किहू, जान ला। जैसे हमार दीदी कहे रहिन, हम वैसे कहे हैं। हमार पूरा सामान आई गवा है, खुशी खुशी एकदम से। हमरे दीदी कहिन है, करवा चौथ के देन है है। आज हम 20 थान के गहना के मालिक है है। ई समझ ल भैया, करवा चौथ में कितनी बड़ी फायदा बा औरतन के लिए। भैया, अरे हमरे वीडियो में कौनो गलती भई होई त हमका माफ करिही।